अब कहो बदलू प्रधान, अब कुछ राहत महसूस करत हो कि नाहीं, आय? हे भैया, तोहे लोग छोड़ दियो, काहे जमराज होइ गए हो? आखिर हमार जियरा लइ लेबो तबे मनबो? हमरे बहुत तकलीफ है, बहुत दर्द है, काउ कह जाई तुमसे हम। छोड़ दियो बाबू हमार। अरे छोड़े बाड़े वाला बतकही काहे तू बार बार दोहरियावत हो प्रधान जी? कुछ तुहे बान्हे थोड़ो बाटेन हमरे सब। अरे प्रेम से लाए के ठो खूंटा पर बैठाए दिहन है, थोड़ा जांगर लगाए दिहन है, खुटवा अड़स गए है, और थोड़ा कुछ किहन है? तोहार अगर जाए के मन है तो उठ के प्रेम से चला जाओ, कुछ पकड़ब नाई तुहे हमरे लोग। हमें सब खाली ऐसे दुखी हन कि जैसे पूरे ग्राम सभा भर में 2-3 हजार परिवार रहत हैं, सबका तू लूट के खाए लिहो। ओकरे बाद इन्हें लटको कहिया लइ गयो, 24 घंटा पुलिस से खूब मरुआयो ढंग से, पचासन लाठी मारा गए बेचारू ले, बदरंग होइ गए, इनके दिया भर करिया होइ गए। आखिर तोहार का बिगाड़े रहे हैं? नहीं पांड़े बाबू, जैसे धना खात है ठीक है, सरकारी धन हुए खूब खाओ, प्रेम से भरहीक खाओ, लेकिन खाबो करबो, अंगिराबो करबो, ई कहाँ के तरीका हुए? जौने जनता के धना तू खात हो दलाली कई के, वह जनता से कम से कम प्रेम से बोलो तो सही। तू तो कटहा कुकुर जैसे काटे दौड़त हो मोहरो पहुँचते। वो मनई न हुए, सब जनावर हुए तोहरे आगे ग्राम सभा के सारा निवासी। यह बात से हमें बहुत ढेर कष्ट है। अब तुहें देखो, मारन चाहे जवन हुए, लेकिन यह मेर कुछ नाई मारन है कि तुहें बहुत ढेर तकलीफ हो जाए। अब एक खूंटवा बैठा हो तो भाई, वो तो कुछ रोज तक दर्द दियई। जब जब तू लोटा लइके दिशा मैदान जाबो, तब तब हमार शकल तू उमिर भर नाई भूलबो। ठीक है प्रधान जी, अब जवन कुछ तुहें कहा सुने को यही लगा दिया, कह डारो। नहीं, आजकल जुग जमाना बहुत ज्यादा खराब है। अबहीं तो हमरे सब रोक लगाए हैं, यहाँ गाँव के लड़के पड़के नाई आवत बाटे। नहीं जब कहूँ मोबाइल से वीडियो बन गए, अरे तो पूरे देश भर में सन्नाम हो जाबो कि बदलू प्रधान बबुर के खूंटा पर बैठावा रहे। अरे, तुम लोगों का दिमाग उमाग तो नहीं खराब हो गया है? एक जनप्रतिनिधि को तुम बंधक बना के रखे हो, उसके साथ अत्याचार कर रहे हो, क्या तरीका है? एक बात तुम सभी लोग कान खोल के सुन लो, तुम्हारी किसी की जमानत नहीं होने देंगे, सारी जिंदगी जेल में सड़ा डालेंगे तुमको। ये क्या तरीका? अब आप तो बुजुर्ग हैं, हैं? बुजुर्ग होने पर आदमी की सूझबूझ बढ़ जाती। आप बैठ के एक प्रधान के साथ इस तरीके का अत्याचार कर रहे हैं, शर्म नहीं आती है आपको? क्या तरीका है ये? गांव के प्रधान को बताइए, इस तरीके से आप बंधक बना के रखे हैं सारे लोग। इंस्पेक्टर साहब, इन सबको उठाइए, हथकड़ी लगाइए और ले चल के जेल में डालिए। ये जास्ती हम अपने जिले में बर्दाश्त करेंगे ही नहीं, किसी हालत में नहीं बर्दाश्त करेंगे, इतना बताई दे रहे हैं। धन्य भाग डीएम साहब कि बात तोहरे काने तक पहुँचा तो सही, और तोहार गोड़ पड़ गए है गाँव में, तो गाँव धन्य होइ गए एकदम से। हम तो उम्मीद छोड़ चुका रहन, काहे कि गरीब मनई चाहे जितना जोर जोर चिल्लाए, तोहरे काने तक आवाज नाहीं पहुँचत। अगर जब पहुँचता है तो का तू नाहीं सुनते हो? चला आयो, जान लो कि तकदीर सझाई गई है गाँव के। अब जहाँ तक रही बात हमरे बुद्धि विवेक के, तब एका तू खूब नीक के जान लियो कि सारी रचना हम ही रचन है। हमरे रचा रचना हुए जब प्रधान जी बाझा बाटे। काहे कि यह ग्राम सभा में 2000 मतदाता हैं और लगभग 1200 परिवार हैं। जमने 1200 परिवार का सारी योजना या अकेल डकार गए है प्रधान जी, केहू कुछ नाहीं दिहिन है। तो पूरे गाँव का एक एक घर घूम के देख लियो, लाटरिन, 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 पूरे देश में हल्ला भय कि सरकार तो मारिस सबका एकदम शौचालय खुले में मुक्त कर दिहिस। सभै अपने अपने लाटरिन में अब झाड़े झटका फिरे जात है। तो देखाओ हमें घूम के, ग्राम सभा नाहीं, चौहद्दिया में घूम के देखाओ कि केकरे हियाँ प्रधान लाटरिन बनवाइन है, जौने में गए हुए 4-6 रोज आराम से लाटरिन केस हुए, और जौने बहिन बिटियन खट्टी हुए लाटरिन, लाटरिन चिल्लाने रहा कि मार एकदम सबके बहिन बिटिया का इज्जत बचाए लिहिन। तो का बताओ, हमें देखाओ चल के दो चार घर, जहाँ उ सरकार के दिन 12,000 रुपये से लाटरिन बनी हुए और बहिन बिटिया भर 6 महीना में महन गई हुए। नौटंकी जो बतुआ बहुत आसान है, एक ठो नैरेटिव बनाई पूरे देश में बहुत आसान है, लेकिन वह हिसाब के सुविधा देब बिल्कुल दुर्लभ है आज के युग में। और वह इनके जस प्रधान के द्वारा तो बिल्कुल ही नहीं संभव है। तो इसका क्या मतलब है कि प्रधान को बंधक बनाकर उसके साथ अत्याचार करेंगे आप लोग? हे साहेब, तू तो बोलबे न किहो, तू बोले लायक नाहीं हो। तू बोले तो बोले, चलो नहीं बोले, जमान 72 छेद, तू नाश भय नहीं कर। अबहीं परौं के बात हुए, परौं एका बेचारे के लटकुआ का लइके गयो, या पहाड़ तीन ठो बलात्कार के मुकदमा, तीन ठो छोटवा लड़कियन के साथे दुष्कर्म के मुकदमा, तेकर फिर SC ST के मुकदमा, तमाम कुल इनके ऊपर आरोप लगाए और एक्को साबित भय, आय? एक्को मुकदमा तोहार कायम रह पाए? उ तो तकदीर सोझ रहा कि हमरे सब जानि गए, टीवी में खबर आइ गए, तो 2000 मनई इकट्ठा होइके थाने घेराव किहन, तब दबाव पड़ा तोहरे ऊपर, तब ओका तू छोड़े, नहीं तो ओका तू जिंदगी नहरों में कइ दियो रहा। ए, तुहूँ आए हो हियाँ न्याय बतुआए, हाँ, कहिया तू न्याय प्रिय आदमी होइ गयो। वही थनवा में बैठ के रोज 100-100 रुपये के दलाली करत हो, नास बनई के आए हैं हियाँ बतकही बतुआए बिना मतलब वाली। चुप रहो साहब, मैं अब 4000 मनई हियाँ इकट्ठा करब और जवन तमाशा होई जवन देखे न होबो कब्बो। बढ़ाइ लो पूरी फौज आपन तू, और ओकरे बाद निपटारा करायो तू हियाँ खड़ा होइके। यह बतकही बतुआए, पूरे गाँव भरे में जका प्रधान उंगली देखाए दिन तेकरे ऊपर एससी एसटी का मुकदमा लिख लिहिन, जका प्रधान 10-5 हजार रुपया दे दिन तेकरे ऊपर पॉक्सो लगाए दिहिन, नौटंकी करत हो सब बैठ के हियाँ, ओकरे बाद बतावत है कहानी। तो इसका मतलब है कानून हाथ में ले लेंगे आप लोग और अराजकता फैलाएंगे गांव के अंदर। ये क्या तरीका है? हाँ, ये बर्दाश्त वर्दाश्त नहीं किया जाएगा, हम नहीं छोड़ेंगे इसके लिए। और तुम चारों लोगों को अगर हमने जिला बदर न कर दिया तो कुछ नहीं किया। अब कानून कायदा के दुहाई तो न दियो डीएम साहब, बिल्कुल नाहीं नीक लागल तोहरे मुँह से। असल माने में कानून कायदा जौन है देश का, उ कुछ बड़ मनई जे हैं, बाहुबली, जेकरे पास तमाम अकूत धन है, चोरी चंडाली कई के कमान है, 10-20 नेता से उठना बैठना है, ई कानून नाव के चिड़िया उनके जेबी में रहत है। और जौन देश के गरीब सीधी साधी कमाए खाए वाली जनता है, वही का डरुआवे का एक साधन है। बाकी कानून के माने कुछ नहीं है साहब। यही हमरे गोंडा जिलवे में देख लियो, 40-40 ठो मुकदमा लेहे मनई प्रेम से घूम रहा है अपने स्कॉर्पियो फॉर्च्यूनर के काफिला में। तोहरे कानून में अगर दम होए तो एकाध जने पकड़ के दिखाओ हमें, तब जानी कि कानून के माने कुछ है। अगर केहू का तू गिरफ्तार कइके देखाइ दियो, तब तब जानी कि कानून के माने कुछ होत है, नहीं तो फालतू ई चौचलेबाजी न सुनाओ गजोधर पांड़े का। बहुत देखेन हम कानून के माने, जितना थाना है असल में सब दलाली के अड्डा है। 100 का 100 परसेंट के बात कर रहा हूँ मैं, यक्का हुए महन काढ़े बरावे लायक नहीं है। जितने सरकारी कार्यालय हैं, ग्राम सभा से शुरू करके जिला के विकास भवन तक, कौनो यस कार्यालय नहीं जहाँ भ्रष्टाचार न होत हो। खुलेआम हर एक कुर्सी का रेट निर्धारित है, चाहे जिला अस्पताल हो, चाहे विकास भवन हो, चाहे सीडीओ के ऑफिस हो, चाहे खुद तोहरे ऑफिस यादव कही तो उहो यमहन शामिल है। अब ऐसा संभव है ही नहीं कि तोहरे जानकारी में न होए साहब। ये लिए बड़ी बड़ी बतकही न बताओ। ये सब कानून कायदा किताबी में लिखा रहा है, ओका पढ़ के आदमी संतुष्ट होइ लिए, बस यही के लिए है। ये लोग तो नंगा कर दे रहा है साहब, पढ़ा लिखा मालूम देता है, जानकारी बहुत है इन लोगों के पास। ऐसे में प्रधनवा को छुड़ाएंगे कैसे, ये बताइए। बहुत जरूरी आदमी है ये, कम से कम 2-3 लाख रुपया रेवेन्यू देता है महीना का, अपना वाला रेवेन्यू, सरकारी नहीं। चुप रहो यार, तो बड़े बदतमीज आदमी हो, कहीं भी कुछ भी बोलने लगते हो। अरे ए साहब, तू हम्मे बचावे आयो हो, हद बनई के हमार जियरा बचाओ पहिले। ई पंचायत बादव में कइ लेबो। हम 9 घंटा से यही में अड़सा हन, हमें छोड़ाओ नाहीं, जब हम मरि गए तो तोरे आए गए का फायदा होई? अरे तो प्रधान जी, अब काहे डर रहे हैं भाई? हम यहीं खड़े हैं, आप उठ के आइए, हमारे पीछे खड़े होइए, देखते हैं कौन रोकता है इनमें से आपको। पुलिस बल भी साथ में लाए हैं हम। उठिए जल्दी, इधर आइए, इधर आइए, मेरे पीछे आइए। उठिए। अरे हमें खूंटा बैठाए हैं, वो खूंटवा घुसर गया है, अड़सा है। गजब के मनई हो साहेब तू। मने हम ऐसा बहुत मौज में थोड़ा बैठा बाटेन, ये पांड़े और लटकू दुनो जने मिलके हमें एक ठो बबुर के खूंटा बैठाए हैं, वहाँ तमाम गांठ है, वो बहुत बुरी तरीके से बाझ गए है, हम हिल नहीं पाए थे, तू उठे के बात बतुआत हो। ओहो हो, राम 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 राम। अरे इतना हैवानियत करते हैं आप लोग, क्या तरीका है भाई? एक सभ्य समाज में रहने वाला व्यक्ति किसी संभ्रांत व्यक्ति को उठा के खूंटे पे बैठा दे, ये कहाँ का तरीका है? मतलब आप लोगों के अंदर इतनी भी मानवता नहीं बची हुई है। कम से कम मानव हो, मानव के ऊपर तो दया करनी चाहिए। मानव? गजब बात कही किहो तू साहब। ऐसा है, मनई के ऊपर दया भाव देखावा जात है, हैवान के ऊपर नाई देखावा जात साहब। मने ओका गरीब मनई लटकुआ का लइ गए है थाने पर, यहाँ उल्टा लटकाए के 24 घंटा पुलिस मारिस है ओका, मार डंडा, मार डंडा। वो कपड़वा उतरवाए दी कहा बलाए के, बे पूरी देहिया नीली भय है ओकर, नीला कइ दीन है मारत मारत। जौन पिछवा तोरे ठाड़ है, वर्दी वर्दी पहले टोपा लगाए, यह पूरा लइके गए है, 24 घंटा मारिन है ओका, तब तू कहाँ रहो? तब ई मानवता घास चरे चली गई रही, हैं? यक्कै मनई से मानवता क उम्मीद करबो? दुइनो पक्ष से होए चाही मानवता, शराफत, इंसानियत, दया, कुली यक्कै तरफ से नाहीं होत, दुइनो तरफ से होत है, तब एकर मतलब होत है कुछ। यह बात बतवाए बिना मतलब के। मने यह नास भर दलिद्दर पिछले 15 साल से चरत हैं पूरे ग्राम सभा भरे का, जैसे तनिका भर खुटियात है, तैसे फिर समरा कइ के चर दियत हैं। उनका तो नाई तनिका भरे समझावत हैं। हमरे सबका सिखावे आए हैं मानवता के पाठ। हमरे लोग में जब मानवता होत तो गाँव स्वर्ग बन जाती, है ना? ऐसे फालतू बतकही न करो। तो प्रधान का बचावे आए हो, हम जानित है, वन्हें छोड़वाओ, लइके जाओ अपने साथे। अब जवन लूट खसोट करत हैं, एक साल तक और करें, ओकरे बाद देखित है कैसे गाँव सभा के प्रधान होइ जात हैं। ना, ना, तो साहब, इतना आसान नाई है प्रधान जी का यहाँ से छोड़ाए पाई। अगर यहाँ से वे नहीं चाहत हो कि ये साम कुल बच जाए, निकर जाए, चले फिरे लायक होइ जाए, तब डॉक्टर बुलाए लियो कौनो नीक है। वो आवे, अपन कैंची वैंची से काट पीट के थोड़ा फैलाहार कइ के इन्हें ऐसे ठाढ़ कइ दे। बकियवा तोहरे मान के नाई है, यहाँ उठाई बियन है। वो खूंटा हम अही हिसाब से कटवायन रहा कि जवन कुछ रोज तक इनके सुध रहा। बुलाओ साहब, कौनो डॉक्टर वाक्टर बुलाओ, हमरे नाई रहाइस बा अब। बहुत पिरात है साहब, बहुत ज्यादा दर्द है हमरे देही भरे मा। इंस्पेक्टर झोंकूमल, जाइए डॉक्टर को ढूंढ के लाइए, जल्दी ढूंढ के लाइए, 5 मिनट के अंदर डॉक्टर पेश करिए यहाँ। तू परेशान न हो साहब, हम डॉक्टर घुंघरू का फोन कइ देइत है, तुरंत अइहैं, इन्हें फ्री करा दे यहाँ से, चिंता न करो बिल्कुल। वाह ले, नाव लेहो, शैतान हाजिर है, डॉक्टर घुंघरू आई गए। आओ डॉक्टर साहब, का हाल चाल है? आओ हमरे प्रधान जी का छोड़ाओ, बड़े संकट में बाझ गए हैं, बहुत अड़बंगे। आओ जल्दी आओ। हाँ डॉक्टर साहब, आप आ गए हैं, बहुत बढ़िया, बहुत समय पर आप पहुँच गए हैं। चलिए प्रधान जी को यहाँ से छुड़ाइए, अब संभाल के निकालिए इनको, जो भी इनकी दवा होती है वो फटाफट इनका टाँका वाँका लगा के दवा करिए। आइए जल्दी। अच्छा, बदलू प्रधान के लिए हमको बुलाया गया है? नहीं, नहीं साहब, हम कुछ नहीं कर पाएंगे, हमारे बस का नहीं है। बदलू प्रधान की हम कोई मदद नहीं कर सकते हैं। जो कहना साफ कर दो, हम जा रहे हैं, हमारे पास समय नहीं है। अब ये क्या जबरदस्ती है? आप डॉक्टर हैं, आपका काम है इलाज करना। फटाक से प्रधान जी को यहाँ से फ्री करिए, नहीं लाइसेंस वाइसेंस आपका कर देंगे कैंसिल हम, ठीक है? नहीं, बकवास करने नहीं कर पाएंगे। मरीज परेशान है, दर्द से तड़प रहा है, उसकी पीड़ा नहीं दिखाई दे रही इनको। नहीं कर पाएंगे, समय नहीं है इनके पास। परेशान हुए चाहे वो उखड़ पड़े, उनका कुछ न करो साहब। तो लाइसेंस नहीं, हमार गटई काट डरबो तबो उनका हम कुछ न कर पाई। मने इनका इतना मौत खलरा है, और पहाड़ हमार एक्को सुई काम करी, टूट जाई कुल सुई फार, जितना हम धरे हन सब फेल हो जाई इनके देही पर। ये बहुत कमीना मनई है साहब। हमरे दादा पेंशन खातिर इनके महाराज 6 महीना चक्कर काटिन है, थोड़ नाई 6 महीना। अब बुजुर्ग मनई रहे, और उन्हें एक ठो शौक रहा कि उनहू के खाता में वृद्धा पेंशन आवे। वह बेचारे दौड़त, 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 दौड़त हाँफ गए। अंततोगत्वा यह साहब जौन है 3000 रुपया, 3 महीना के पेंशन पहले हमसे गनाए के लै लिहिन है। ओका अपने जेबी में धरिन है, ओकरे बादो उनकर पेंशन नाई लगवाइन, बेचारे वही पेंशन के उम्मीद में मर गए हुए। हालांकि हम इतना कमजोर नाई रहेन, उनके खा खर्चा कुल देखत रहेन, बाकी लोग बुजुर्ग रहे, हमें पढ़ाइन लिखाइन, खेत बारी बेच के कौनो मेर के, जब हम डॉक्टर होइ गएन तो बड़े खुददार मनई रहे। वो चाहत रहे कि सरकार जौन पेंशन उंशन देत है वही से हमार गुजर बसर होए, लेकिन ई आदमी पूरी जिंदगी उनकर साल 1.5 साल दौड़ाए ठीक कर दिस। आखिरकार बेचारे मरिन गए बिना पेंशन के। तो यस मनई के हम इलाज करब, तो हमें यही लागे फांसी चढ़ाए दियो, एनकाउंटर कराए दियो, लेकिन हमरे हाथे इनकर सार के इलाज नहीं होई, भले ये मर जाए हमरे आँखी के सामने। देख लियो साहब, अबहीं तक तो नमूना होए जौन डॉक्टर घुंघरू बताइन है। बाकी यह गौंवा में केहू ऐसे बचे नाहीं है, जेका ये सारे ठगिन लिहिन हुए और ओका हैरान न कर डारिन हुए। केहू एक आदमी न मिली है पूरे ग्राम सभा में, जे कौनो सरकारी सहूलियत के लिए पीड़ित रहा हुए और ओकरे तनिको भर मदद कर दिहिन हुए। आखिर तो इस आदमी को कैसे बचाया जाए भाई? अब आप ही लोग बताइए, आप लोग इसको फंसाए हो यहाँ पर, तो आप ही लोग कोई रास्ता भी निकालिए। हम भी परेशान हैं, हम नहीं जानते थे कि इस तरीके का ये बदतमीज आदमी, इतना घटिया नीच किस्म का व्यक्ति है, लेकिन अब जो है वो है, इसको ऐसे नहीं फंसाए रखना है। इसको निकालिए जल्दी, फटाफट आप लोग बाहर निकालिए। वका खातिर तू चिंता न करो साहब, हालो ना। हमरे सब सोझा उठाए के नहीं खूँटवा फच्च से धइ दिहन रहा। अब उ थोड़ा गठिगर खूँटा रहा, वही में गए हैं ये बाझ। अबे हमहूँ अब लटकू दुआ जने मिलकर जांगर लगाइत है और सट्ट दे खींच के न ठड़िहाइ देइत है। अब यह है कि नीचे का हिसाब किताब इनका ढेर ज्यादा तो फाट फूट गए, तो ओकर इलाज जौन है, ओका कौनो मेर करवावे के पड़ी। ओका आप जानो भाई, जैसे आप मुलाजिम हो सरकारी, जिला के मालिक हो, पूरे आपके देख रेख में बहुत जने होइहैं, अपन बलाए के ओका सिवाय दिहो इनके। ठीक है, जो करना है थोड़ा जल्दी करिए, फटाक से इनको बाहर निकालिए। भैया लटकू, लगाओ एक दाईं और न निकारो सार का, और का कीन जाए। और एक दाईं भरो। अरे राम, अरे, रुकाओ, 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 पांडे जी, रुकाओ। अरे राम, राम, राम। साहब, हम ठाड़ ना हो पाइब, हमें कौनो मेर अस्पताल पहुँचावे लगा रे। अच्छा तो पंडित जी, इनको लेकर फटाक से आप सीएचसी पहुँचिए और वहाँ इनका मेडिकल करवाइए, इलाज करवाइए। हाँ तो भैया, वीडियो अगर पसंद आए हुए तो एका लाइक करें और कमेंट करें, शेयर करें, अपने दोस्तों को भेजें और चैनल को सब्सक्राइब करके घंटी की बटन ज़रूर दबा दें, जिससे हमारी अगली वीडियो खटाक से आप लोगों तक पहुँच जाए। चल रहे हैं, मिलेंगे नई कहानी के साथ नए पार्ट में। हाँ भैया, तो पांडे जी के लड़िका के बियाह फाइनल होइ गया रहा, ओकर अगला भाग आइ बाकी है। तो वो वीडियो देखो काल, तब तक प्रेम से बैठो, आनंद लियो जीवन के।